अरे यार, वीडियो बनावे के ना बढ़िया जुगाड़ एक ठे बा। कहाँ? बबलू के घरवा चलता, वहीं लड़की हैं, इन्हें मिल जाई। हाँ। ऑर्केस्ट्रा वाली हैं। अच्छा। और जौन बा बबलू के गड़िया देख लीहे। बबलू गड़िया देख ली। हैं? गड़िया ना देखे कहत है। हाँ। चार चक्कवा, आ तू गड़िया देखबा, फेर करिया के नाही तो हमें खरीदे के रहा का चार चक्कवा? उनके की हवा का? नगद चार चक्का लिहे हैं, बहुत सस्ता। बबलू देखबा भहरा जाबा, कहबा 10,000 हमसे ले ले, दे दे। तब हम नहीं लेबे। देखब तो भहरा जाए, सारा चलावे तो पता नहीं का होए। कहो यार, तू सुना डायलॉग सुनावत है। हाँ भैया, डायलॉग सुनाई थे, कैसे डायलॉग सुने चाहत है का? हाँ, डायलॉग तू गावा जाना, कहा, हाँ। अब हम खींची। मतलब वीडियो बनाऊंगा। हाँ, और डाल दी यूट्यूब पे, जने सब्सक्राइब कर लें। भैया रे के जाने दया करें, कह दें। हाँ, हाँ, नहीं? हाँ, चला। चला, अच्छा। तो ठीक हो। एक तो बता दे चुटकुल्ला जाना। हाँ, चला। दू ठे लड़कियाँ रहन। अच्छा। और गाँव में शादी पड़ी रही। और इतना बड़वारे पार्टी की रही कि वहाँ घरे खाना वाना खाएन, वहीं बफर सिस्टम खाना खाएन। बफर में खाना खाएन और गाँव में बैठन ऑर्केस्ट्रा देखा भी था। ऐसन तख्तवा लगवा बैठे जने लड़कियाँ जब नाचे लहंगा उड़े तो फुल ऑर्केस्ट्रा दिखाए। हाँ। ऐसा स्टाइल से बैठे तब से एक मिला घेर के खाए रहा। हाँ। ओकर पेट अचपचान, वो भोंई से मतलब कि ओकर गैस बने लगा। ओकर बउआ चल चलाई घरे, हल्का ठंडी पड़त रही, गए वहाँ रजाई ओढ़ के ओलरेन। तब से एमे सिक्खी जौन बड़का रहा मारे पार। अब सुन, प से पादप, प से पुलिस, चाहे तोरे पदवा से लागे, चाहे हमरे पदवा से लागे। पुलिस, पुलिस कहबे हम समझ जाबे, तोरे गैस बना था, मौसम बना था, प्रेशर आवता है। और जौन बा है, रजाई उठाओ भे, बनारस गन्हाए, पता नहीं चले। हाँ। तो गई एक दाईं लगी प्रेशर। कहत बउआ चदरवा उठाओ, रजइया, पुलिस, पुलिस। गजब बेइज्जती। भैया, उ छोटका। कहत अरे चदरवा उठाओ, एकदम जोरान जाता, पुलिस, पुलिस। चदरवा उठाए ने, मारे भड़ाक, भड़ाक, भड़ाक। कहत भैया, ई कैसे पहुँच ना आवाज है, बड़ा आवाज आवत, भाग हो, भाग हो। कहा, चल, सारे ना, चल, चदरा उठान लेट कर दिया, पुलिस, पुलिस कहत रहे, पूरा थानवा निकल जाए। कहत हम, तब लड़कवा कहत पानी लिया धोए ना, वहाँ मोदी देखी ना कि यहीं इतना शौचालय डाल दिए है, फिर भी है ना अपन चड्ढी नासत है नहीं। यार गजब तू सुनाई दे है। एक आध खेल सुनाई दे का? सुनाई दे का खेल, बहुत बढ़िया लगा जान ले। अच्छा। इससे बढ़िया सुनाए। तीन ठे संगी रहन जाना लड़किया। अच्छा। वहाँ अपने दोस्त के बड़ी बड़प्पन करत रहन। अच्छा। कहे हमार दोस्त जाना ना, भदोही टाप बा। हमका कैसे यार, काहे हमार दोस्तवा जौन बा, जब चाय पिए के मन हो, दही पुरौना चुम्मा ना लेते। शुरू डालत है। हाँ। तब से एक बार दोस्तवा कहत है, कहता है, हमार दोस्त एक बा यूपी टाप। हमका कैसे है? का हमार दोस्त जौन बा ना, चाहिए पिए से पेटवा ना भरत ना, तो गोमती के अगले बगले जितना पुरवा बा, सब लील डालत है। महीने जितना पुरवा कचरा रहे, अतरी पतरी सब खा डालत। तब से एक मिला सुनाए रहा कि कह दे, हमार दोस्त एक बा इंडिया टाप। हमका कैसे है? काहे हमार दोस्तवा जौन बा ना, चाहिए पिए के जब मन होत, ओकर मौसम बनत, चाहे के जब जुनून जगत है ना, तो चीनी, चाय पत्ती, दूध, आदि, पानी, जितना आइटम बा पी ले, खाए बाद पेंटवा सरकाए के गैस ये बैठ जात है। गजब बेइज्जती। भैया, अरे अगर हमारा चैनल अच्छा लगा हो, लाइक, सब्सक्राइब जो भी बने, आप सबसे निवेदन है, कर दीजिए। हम भी कौवा से गोरे हैं, हो सकता है आप लोगों के दिल में उजाले हो जाए, इंडिया में हमारा भी वीडियो वायरल हो जाए।